हे भगवान, यह लौंडिया के हम कैसे रोज जगावा करी, कैसे उठाए देवा करी? देखत या बहिनी, कपारे दिन चढ़ा बाय, 9 बज गई, अब्बे उठिहैं त कहिहैं, "हमें दियर होती है, हमें दियर होती है।" दुई दाएं जगाए के चली गएन, इनके उठे के जून नाई भई बाय अबहीं कि उठ जाए, बिस्तरा छोड़ दिए कि तो लाए के एक बाल्टी पानी डाल दी ठंडा ठंडा, बस। बिहान भरे से याद रहे कि हाँ, हमारे अम्मा ना उठबे, तब पानी डाल दइहैं। हैं, इनका 10 दाईं गोहरउबे करी भिनसारे के पहर। अरे ए बिटिया सुमन, ए सुमनिया, अरे उठ जा बच्ची, उठ जा, दियर होती है, स्कूलवा न जाबू? या देखा, या देखा भाई, ये खर्राटा लेती हैं, इतना गोहराइत है, लेकिन इनके काने आवाज ना जाती है। ए बिटिया सुमन, ए सुमन, अरे उठ जा बच्ची। अरे माई, माई, अरे दैया रे, का माई सबेरे सबेरे दिमाग खराब कर, सोवे ना देतू, ठंडी लागत या, उठे के नाई मन कहता रजाई में से। अबहीं 8 बजतिया है, तुम्हारे यहाँ अलार्म लगाए के रखे हैं। अरे बिटिया सुमन, अरे तनिका अखिया तो खोलबू, तो पता लागे कै बजतिया है। टाइम देखा, 9 बजतिया है, 9:30। तू बतावा कै बजे स्कूल जाबू? जा बच्ची, यस तोहर मत बौरानी है, सोवे के चक्कर में पढ़ाई लिखाई सब भुलाई जाती है। का कहू अम्मा? 9:30 बज गई? हाँ बिटिया, 9:30 बज गई। पढ़ाई लिखाई तू कब जाबू बतावा? जा, जा अम्मा, गजब या। तू अबहीं तक का ना जगाए पायो। बतावा हम कब सब तैयार होई, कितनी जल्दी, कितनी जल्दी स्कूल जाई अब हम। आय अम्मा, इतनी देर होती है। ए बिटिया, अब हम जानित ना, तू कितनी जल्दी तैयार हो, कितनी जल्दी जा। जब तूका तीन चार बार होइगा सबेरे जगाइत है, ना उठतिया, ना उठतिया, तो का करी? तोरे तो भाई बिस्तरा में घुस जाबू, तो तोहार निकसे के मन न कहे बिस्तरा में से। यस तोहार सहूर होइगा बाय। हे भगवान, अब चली जल्दी तैयार होई जाई, नहीं तो स्कूलवा के अंदरवा हलाऊ न दइहैं, बंद कर लिया थे गेटवा। अब चली फटाफट तैयार होई भागी, नहीं तो हमें देर होई जाए पक्का है आज। हे अम्मा, हम जाइत, हमें देर होती है बहुत जोर स्कूल का, तैयार होई गए, हमें जाए दे अब। ए बिटिया, अरे चला कुछ नाश्ता वास्ता कर लिया, चहिया पी लिया तो फिर जा बच्ची, नहीं तो जाबू जुकाम पकड़ ले, सर्दी पकड़ ले, बेर सबेर हुए कुछ खाए पी के ना जाती है। अरे अम्मा, जौन हुए तवन देखा चाही बा, मुला हमें जाए दिया, नहीं स्कूल में हलाई ना पाउब। सबसे बड़ी समस्या ई बा अम्मा, बहुत देर होती है, हम रुकब ना 1 सेकंड चाही पानी के ताई। हाँ। जा बिटिया, यही तुसे कही थी, सबेरे उठ जा, कब्बे से गोहराइत है, मुला तू सुनतू ना है, अब सोवे लगबू तो तोहार आँख ना खुले, घुसरी पड़ी रहबू आई रजाई में गुटुरियान। ठंडी के महीना जब से आइगल तो तोहार उठे के ना मन कहा सबेरे कि लावा उठ जाई। अच्छा अम्मा, जात हई, नमस्ते। नमस्ते बिटिया, जा ठिकाने से जाऊ, हवा में उड़त ना जाऊ, मनई की नाईं जाऊ, अच्छा? और का अम्मा, कहिया गोरू की नाईं जाई थी, का जन बतावत या मनई की नाईं जाऊ, मनई की नाईं तो रोज जाई थी। अरे बिटिया, वो हमार कहे के मतलब नाई ना, इतना चलत रोड बाटे, अरे ठिकाने से जाओ किनारे किनारे, नहीं तो का हरफर हरफर जाए, नहीं ट्रक वाले गाड़ी वाले आवत है, कहूँ लड़ाई लुड़ोई दइहैं, चटाई जाबू, तो हमन का तो परेशानी हुए। हे माई, हमें जाए दिया, बतलाइन ना भिड़ावा, हम जात हई अब, अब हम 1 सेकंड नहीं रुक सकित। हाँ। ई बिटिया हमार वैसन बाय, सुकुवार यह, भगवान एके बियाह गवन कइ दिया, तो कैसे एके ससुरे में निमहना हुए, हमें तो कुछ समझ में अउता ही नाई बाय। यस हमार बिटिया सुकुवार होई गे बाई, एके कार करे के नाई मन कहत है। बतावा ले, 9 बजे ले सोइहैं, ऐसे सास ससुर के घरे जइहैं ते 9 बजे ले सोइहैं, तनका सास ससुर जौन है घर में अपने राखे, कहे जा वहीं नैहर में तहार पैठारी लागे, तहार महतारिन बाप बनाए खवइहैं, हम ना बनाए खवाउब। हमरे तो कुछ समझ में ना आवत बाय कि इनके बियाह केकरे घरे करी कि ओकरे घरे इनके बीत जाए। ऐसे बाई बिटिया हमार। अरे यार, हमें माफ कर दिया, सॉरी, हम तुसे माफी मांगित है। आज हम उठे में लेट होई गए, यही से स्कूल आवे में देर कर देहन। आज हमें माफ कर दिया, आज के बाद हम बहुत सुबह सोए के उठ जाबे, अब बहुत जल्दी स्कूल आई जाबे, जानता है? देखा सुमन, आज कौनो नए ना है तू आपन ड्रामा हमें बतावतिया। ये महीना में पांच बार होइगा, पांच बार हमें तू चूतिया बना चुकी हो। दियर कह देबू आवे में, और कहबू कि सॉरी सॉरी, हम बिहान बहुत सबेरे सोए के उठ जाबे, और उठबू ना तू। तोहरी वजह से जानती है सुमन, हम सबेरे घर से भाग के आई थी। अब आज हम नाश्ता पानी ना कियन, खाना ना खाएन, इतने सबेरे भाग के चला आयन तोहरी वजह से। अब बतावा तू, और कितना इंतजार करवाबू तू हमसे, हैं? हम कितना तोहार इंतजार करी? अरे यार, चाय नाश्ता तो हमहू ना कई के यार, भाग आयन, दियर होत रही, का करी? जल्दी जल्दी में कुछ ना खाएन पेन। का कहती है सुमन? तुहू ना कुछ खाए पिए बाटू। अच्छा चला हमरे साथे, चला दू जने कुछ खावा पिया जाए कैंटीन मा, तबे तो भूख खतम होए। सारा दिन स्कूल मा रहा जे, भूख के मारा ऐसे कलझ जावा जे। चला। हाँ चला, चला तब तक कुछ खाए पियावा जाए। अबहीं मास्टर क्लास मा आवा नाय बाटे, जब तक मास्टर क्लास मा अइहैं तब तक जौन है खाए के लौटि आवा जाए, जानता है? अच्छा यार, नहीं के भाई कुछ खावा पिया का जान ले पेटे में जनान ना, बहुत जोर भूख लाग रही। हमरे तो राम देखाते बहुत जोर भूखिया कलकलान रही। हाँ सुमन सही कहत यह, अबहीं किंचा खाए तो जाग जान मा जान आई, बहुत जोर भूख लाग रही। लेकिन हे सुमन, एक ठी बात कही, कुछ कहबू तो ना? अरे यार, जौन कहे के हो तू कहा, हम तुमको कुछ ना कहबे। का कहा चाहत हा बोला, हमसे एक दाई का कहबा? हम यह कहत ही सुमन ना, इतना दिन होइगा हमें तोरे साथे रहत, तू हमें इतना मानत जानत, इतना अपने दिल जान से ज्यादा चाहत हू, तोहरी ताईं हम आज तक 1 रुपया ना खर्चा किहे यही, न 1 रुपया के सामान लाए कुछ तुमका देहे यही। जही जब हुए चाहे जौन चीज कुछ खवावत पियावत यह, तू अपने रुपया से हमें खवावत पियावत यह आए। तुहू सोचत होबू न जानी कैसे हम अपनी ताईं बॉयफ्रेंड हेर लेहे यही कि जौन है हमरे सारी रुपया घोर घुमा के खर्चा हुअत है, आपन रुपया ना खर्चा करते। अपने मन मा इहे सोचत होबू ना सुमन तू। कैंटीन मा खावा गो, उहो रुपया तू ही दिहू। हमार त इहे मना कहत कबो कबो ना सुमन, तुसे हम बोलब चालब बंद कइ दी। हमरे लगे जब रुपया होइ जाए, जब कमाए लागब, तब फिर आपन शादी बियाह करब, तबे वसे जौन है यारी दोस्ती करबे। हमार इच्छा नहीं कहत, का जनी काहे का। ई का कहत हा जी तू? तू हमका छोड़ देबा, तू हमसे न बोलबा? हम जानता हा, तू हमसे न बोलबा त हम जीते जी मर जाब तोहरी ताईं। तुका अपने जान से ज्यादा चाही थी, जानता हा? हम रुपया से ज्यादा, रुपया कौनो कीमत नाइन हमरे लगे। हम तोहरी ताईं केतनी रुपया खर्चा कइ दी, हमें कौनो पता नाइन ना। हमरे लगे रुपया बहुत ही है, भले तोरे लगे रुपया पैसा नाइन ना, लेकिन चाहे जवन चीज हमसे तू कहबा, हम तवन तुका लाए के देबे। अब आज के बाद यस तू हमसे न बोल्या। हमें पता बा तू आपन घर कैसे चलावत हा, स्कूल आवत हा, ओके बाद जाके दुकान पे काम करता हा, सारी जिम्मेदारी तोरे ऊपर बा तोरे घरे के। तो तू कैसे हमका लाए कौनो चीज देबा आए? हमका नाय पता, तो हम का करे तुसे जिद करी कि हमें ई चीज लाए के दिया? हम खुदे ना आपन ख्वाहिश पूर कैली। अपने बाप के एकलौती बिटिया यही हम। हमार पापा बहुत रुपया कमात थे, जानता है? हमरे पापा के लगे तनी रुपया बा कि हम तुसे का बताई। तो तू काहे के टेंशन लेहे बाटे कौनो चीज के? तू अपने मम्मी के, अपने बहिन के खर्चा देखा, और आपन पढ़ाई के खर्चा देखा। अब बाकी हमरे तोरे बीच कितनी खर्चा होती है, का होती है, इससे तुसे ना मतलब बाजी। लेकिन आज के बाद इस बात हमका ना बोले कि हम तुसे बोलब ना, तुसे प्यार ना करबे, तुका छोड़ देबे, नहीं तो हम तोरे बिगर रह ना पाउब। अरे यार, तू काहे रोवत यह सुमन? ऐसे कैसे तुहें छोड़ देबे सुमन? हम तो तुसे मजाक कहेन यार, नहीं के तू रोवा ना, तू तो हमार जान यहू। और सही सही बताई, हमें तू बहुत पसंद यहा, इतनी पसंद यहा ना कि हम तुसे काव बताई। जानती यहा, हम तोहरिन जैसे लड़की चाहत रहेने कि तोहरिन जैसा लड़की रहे जे हमरे साथे शादी करे, हमसे प्यार करे, उ हमरे हालात का समझ सके, हमरे ऊपर कितनी बड़ी मजबूरी बाय। तू हमार सब कुछ समझती है सुमन, तो हम तुहें कैसे छोड़ देबे? तू हमें अपने ऊपर जान आपन कुर्बान करती है, तो हम अपने जान का कैसे अपने जान से दूर हुए दी? हई होई ना सकते सुमन, तू चिंता ना करियो, हम तुहका लई चलब अपने घर से, तोहरे घर से विदा कई के। ए सुमन, हम तोरे पापा से जरूर हाथ मांगे आउब तोहार। हम शादी कई के तोहरे घर से लइके चलबे सुमन, तू रोवा ना, जानती है? उ तो हमरे मुँहे से गलती होई गई, हमसे निकल गया। हे जी, फिर आज के बाद ऐसा हमसे कहा ना कि हम तुका छोड़ देबे। हम यही ताई तुसे कब्बो कुछ नहीं मांगित कि कब्बो कौनो चीज मांगत होई, काहे से कि हम तोहार मजबूरी समझत ही, जानता है? चला ठीक बा, एकदम चुपाई मारा, चुप हुआ, अब रोवा ना, एकदम शांत हुआ, बताई। चला, चला हमरे साथे तो बताई। हाँ, ई हुई ना बात, एकदम खुश होइ गयो ना। हम ऐसे चाही थी, हमरे जिंदगी में जो कौनो लड़की आवे तोहरी जैसा, वैसे तो हमरे जिंदगी में रहबू, लेकिन हम ऐसे चाहत रहेन तोहरी जैसा लड़की रहे, तो वैसे हमें मिल गए। वैसे तू हमें मिल गयू। जानती है, दिल खुश, हमरे मजबूरी का हमका तू समझियो। अब हम तुहें कब्बो न छोड़ब, तू हमार जान यहू, हम तुहें अपने जान से ज्यादा प्यार करी थी। जानती है सुमन, ई होइ ना सकत कि हम तुसे बिहतुर होइ जाब कि तुसे दूर होइ जाब। तुसे दूर कब होब? जौने दिन मुँहे पर मट्टी पड़ जाए, वही दिन चाहे दूर होई, ओके पहिले दूर न होब तुसे हम। ए जी, चला रही क्लास चल गए हुए, मास्टर कहिए तू दू जने कहाँ रहे हो, तो का बतावा जाए? आय? अगर मास्टर कुछ पूछिए ना कहाँ रहो, तो कह दीन जे गा रहेन रंगरलिया मनावे। तुहू चलबा का रंगरलिया मनावे? चलत हो तो बतावा, चली मनुआए लाई। तुहू न यार, नहीं के तोरे शरम ना लगता, जा। अच्छा चला, दियर ना करा, जान गए, हियाँ खड़ा होइके। ले, आइ गई तोहार लाडली बिटिया, जेका इंतजार करत रहे कब्बे से। चला भले आइ गई बिटिया, तोहरे इंतजार करत है ना हम कब्बे से। काहे का बाबूजी, हमार इंतजार तू काहे करत रहे? आखिर बात का बा? इंतजार आज हमार सबही करता है। कहेन चली घर मा पहिले राह सलाह ली, तोरे अम्मा से राह सलाह ले ली, आ तो तुहसे ले ली, तो वही लागे लड़का के बलाई, आवे लड़का देख सुन लिए, तैं तू का कह दी। हाँ बिटिया, बहुत बढ़िया घर परिवार बा, बहुत रईस घर के लड़का आटे, जानती है? बला दीन जाए लड़का, बिहान देख लीन जाए सबही, पसंद ही पसंद होइ जाए, अगर मन के हुए तो सदिया करा दी बिटिया तोहार, उन्हें सथवा। अरे अम्मा, ऐसे कैसे बिना हमारी इजाजत के तू हमार बियाह कराए देबू? हमसे ना पूछू, हम कुछ जनबे ना भइन, तू सबही हमार बियाह तय करे लागियो। आज हमार बियाह हुए ना, हम बियाह करब ना हुआ, जान गयो कि ना अम्मा हो? ए बिटिया, यही कहा था पहिले हम तुसे पूछ ली ता, राह सलाह ले ली ता, मन के हुआ तो घरे बलाई, देख लिया, नहीं तो कहूँ और देखी, दूसर लड़का तोरी ता अच्छा और। अरे अम्मा, तुसे का बताई बाबू, हम तुसे का बताई, तोरे सबही हमारी ताई लड़का ना देखा, हम शादी ना करबे तोरे सबके मन से। अरे बिटिया, काहे के ना करबू बतावा, हमरे सबके मन से? तो अपने मन से बियाह करबू? हाँ बाबूजी, हम अपने मन से बियाह करबे। हम लड़का हियर ले अपनी ताई पसंद कर, जेसे हम प्यार करी थी, वही साथे शादी करबे। वो उनका नाव बाय बनवारी, जानता है बाबूजी, हम बनवारी जी का बहुत चाही थी, हमरे साथे कॉलेज में पढ़े आवा थे। हे भगवान, तू का पता बा बिटिया, तू का बोलती है? वो गरीब बनवारी, वो गरीब बनवारी के घरे तू अपन शादी करबू, इतने बड़े घरे खानदान के बिटिया? तुहे पता बा, नैहरे में कबो एक ठे चिम्मच तहत ना धोए बाटू, वो गरीबे घरे तोहर कैसे निमाना हुए, कैसे गुजारा हुए बिटिया? अबहीं तुहे पता ना है ना बिटिया, गरीबे का हालत का हुआ था। गरीबे घरे बियाह करबू ना, तो तुहे घर का सारा काम करे के पड़े, चूल्हा पर खाना बनावे के पड़े, बिस्तर ना पाबू, खटिया ना पाबू, जमीनी में सोवे के पड़े, तुहे हर एक चीज करे के पड़े। ए बिटिया, गरीबे का ऊ हालत ही आए, तो तू अमीरे घरे के बिटिया, तू गरीबे घरे रह ना पाऊ बच्ची। मान जा, कहा सुना हमार, जितना कहत ही उतना करा। अरे अम्मा, तुसे हम काऊ बताई, प्यार में सब जायज बाय। प्यार में अगर हमें सरिया में सोवे क पड़ जाए ना, टूटही झिलगा में सोवे क पड़ जाए, तो हम वहू में सोवे क तैयार यही। ये अम्मा, इंसान प्यार करत है लड़का से, लड़की से, तो अमीरी गरीबी ना देखत, सिर्फ ओकर दिल देखत कि हाँ, हमारी ता ओकर दिल कितना बड़ा बाय, वो हमारी ता का कह सकत है। ये अम्मा, तो बनवारी हमारी ताई बहुत अच्छा लड़का बाटे, हम बनवारी के साथे शादी करब बस, हम और केहू के साथे शादी करब ना अम्मा। तू का बता दीत है अम्मा, हम बनवारी जी का जान से ज्यादा चाही थी, बनवारी जी हमका अपने जान से ज्यादा चाहते। अगर शादी करब तो बनवारी के साथे, नहीं तो जिंदगी भर कुंवारे रह जाबे, कुंवारे मर जाबे, लेकिन हम शादी न करबे। ए अम्मा, इतना हमार अपने दिमाग में बैठा लू तो कहूँ जाऊ हमारी ताई लड़का देखे, जान गऊ अम्मा। अच्छा, तो तू फैसला कर ले है बाटू अपने मन के बियाह करे का, हैं? तो चला ठीक है, हमसे पूछे के कौन जरूरत ही है, जा करा अपने मन के। चला मालकिन, चला मऊ तू चली यहाँ से, जाए अपने मन का करे जौन करती हैं। जा बिटिया, जस तू एकलौती हमारी के बिटिया रहो, ओस मारू तू हमारा नाक कटवा लेती है। हमरे कहे में नाई ना अपने मन के करती है तू। जहाँ हम कहत हई हुआँ बियाह करे के ताई नाई राजी बाटू। गरीबे के घरे आपन बिटिया, आपन बियाह करती है तू। जा, जौन मन कहे तवन करा, हमसे तुसे अब कौनो रिश्ता नाई ना, ये बिटिया। हमारे अम्मा बाबू हमारे मजबूरी नाई समझत है, यक्का पैसा का मजबूरी नाई समझत है। हम जेके साथे कहत हई, ओके साथे हमार बियाह करे के ताई ना तैयार होत है। हम जात ही एक दाई बनवारी जी से पूछब, का कहत है वही। अगर हमार बियाह अपने साथे करत हुए तो करे, नहीं हम जात ही कहूँ कोई नारा लेके मरी जाबे। लेकिन हम शादी दूसरे के साथे ना करबे। हाँ, नहीं तो। अरे सुमन, काहे धावा तोड़ी में हमका तू फोन कइके बलाऊ आए? बतावा, हम दुकान पे रहेने। आए सुमन, भवा का आखिर? का बताई हम काहे ताई तू कहिया बलायन फोन कइके तनी जल्दी। अगर आज हमार तू साथ न देबो तो ठीक है, हम जात ही कहूँ कुआई दारा ले लेबे, लेकिन घर का न लौट के जाबे। हाँ, नहीं तो। अरे सुमन, का भवा सुमन? काहे का रोवतिया? तोहर मम्मी पापा कुछ कहिन का? आखिर बतउबू यार, का भवा? तू काहे रोवतिया सुमन? बतावा भाई, नहीं अब हमहू रोवे लागब। हाँ, जानती है सुमन, जानत हो हम तोरे आँखी में आंसू ना देख सकित। जल्दी बतावा सुमन, भवा का आखिर? केहू कुछ कहिस तुहे का? हे जी, हमार मम्मी, हमार पापा हमरे शादी के रिश्ता लेके आवा रहे एक लड़का के साथे। कहिन अगर तुहे हाँ हुआ तो बिहान लड़का के बलाई देखे का। तो हम कहेन हम पापा बियाह न करबे अबही। हम तुसे बताएन कि हम उनसे प्यार करी थी, शादी उन्हीं के साथे करबे। तो हमारे अम्मा, हमारे बाबू रिसिया के भागी गए। कहिन जा, जौन मन कहे तौन कई डारा। हम छा बेड़े यही, छा डारे यही। हमसे कौनो मतलब नाई ना। बतावा हम का करी? तो हम तोरे लगे आई यही। अगर तू हमरे साथे शादी ना करबा, तो हम जात ही कहूँ कुआई दारा लेके मर जाबे, लेकिन हम घरे न लौट के जाबे। जानता है, हम तुहसे सच्चा प्यार के हई, हम तोरे साथे जाबे, जियब तो तोरे साथे, मरब तो तोरे साथे। हाँ। ई काव कहती है सुमन? तोहार मम्मी पापा तोहार शादी के बात चलाए तो तू कहू कि हम शादी न करबे। तो ये सुमन, हम एतरी जल्दी तोरे साथे शादी कैसे कैली सुमन? धावा तोड़ी मा। आखिर शादी करम तो रुपया लागत है, खर्चा लागत है। अबहीं तो हमरे लगे पैसा नाई बाय। तू कहती है शादी करे का। एके मतलब कि तू हमरे साथे शादी न करबा, तू हमसे झूठी मोहब्बत के हा ना, तू हमसे प्यार ना करत रहे ना, तू हमसे देखावा प्यार के हा ना, झूठ बोलत रहे कि हम तू का चाही थी, जान से ज्यादा चाही थी। काहे का तू हमसे प्यार किया? काहे का तू हमार जिंदगी बेकार किया? राय दिया, तू न हमसे शादी करबा, हम जात ही कहूँ मर जाबे, लेकिन घरे के न लौट के जाबे। हाँ, हम कह रही एक दाई तुझसे मिल ली, तुझसे पूछ ली, तोरे दिल के बात पूछ ली, तू का चाहता, तू का करबा, तो हम तोरे लगे आए रे जी, नहीं तो आई तो ना हम। अरे नाही सुमन, यस काहे कहती है यार? हम तुसे शादी करबे, हम तुका अपन दुल्हन बनाए के अपने घरे लई जाबे। तू की कहत है कि हम तुसे सच्चा प्यार नाई करित? हम तुसे अपने जान से ज्यादा चाहित ही, तुहे जानती है। बस हम तो ई कहत ही कि अबहीं हमरे लगे रुपया पैसा नाई बा, कैसे सदिया करी, ई बतिया कहत ही। और हम कुछ ना कहत ही सुमन, हमार मजबूरी समझा सुमन, हम बहुत मजबूर ही। और का सुमन, हम तुसे प्यार नाई करित? प्यार तो तुसे हम जान से ज्यादा करित सुमन, जानती है। इतना दिन से तू हमरे साथे बाटू, हर एक चीज हमार तू समझती है, सुख दुख, तो हम प्यार दूसरे से करे जाबे? आए सुमन? हे जी, तो तू हमसे प्यार करत है ना, सच्चा प्यार करत है ना, तो तू हमका ऐसे ले चला, हम जैसे यही। हमें ना चाही रुपया पैसा, हमें ना चाही धन दौलत, हमें ना चाही चीज गहना। हमें एक ठी ओढ़नी ओढ़ाए के विदा कई के लेके चला चलबा ना, तो हम तोरे साथे जाए के ताई तैयार रही। हमें नून रोटी खवउबा अपने घरे, तो हम नून रोटी खाब तोरे साथे, लेकिन हमका लई चला, हम लौट के ना जाब अब कहूँ। जानता हो? चला ठीक है सुमन, हमार हालात तो बहुत बेकार ही है, लेकिन ये सुमन, तू का भूखन ना मारब कबो। जब तू कहत या हमका एक ओढ़नी ओढ़ाए के विदा करा के तू लेके चलबा, तो हम जाए के ताई तैयार है। चला सुमन, यही लगता है मंदिर में शादी करब तोरे साथे, और तू का लेके चल अपने घरे। और तोरे बारे में हम अपने अम्मा से सब कुछ बताइ देई। हमार अम्मा तुहें अपनावे के ताईं तैयार हैं। जानती है सुमन, चला तू हमरे घरे चला। ए सुमन, तू हमार मेहरारू ना, तू हमार जान बन के रहबू हमरे घरे। कौनो चीज के दुख ना कर दी अब तुम्हें सुमन। भले हमरे घरे इतना खाए पिए के सुख नाई ना, लेकिन तुम्हें भूखा ना मारब कबो सुमन। अरे बेटवा, तू पतोहिया का आन लाए वही लागे गया? अरे अम्मा, त का करी, वैसे समैया आइ गए तो लावे के पर गए तोरी पतोहिया का, और सोचे रहेन अबहीं ना लाउब, लेकिन का करी। हमार भौजी आइ गई, ऐसे अच्छा कौन खुशी के बात यह है? हमरे घर में नई नई भौजी आइ गई। हाँ, तोरे घर में तो नई नई भौजी आइन गई। चला अब भौजी के साथे खेलारी खेलू अब। हाँ, अहन बेटा, 6 महीना रुक जाता त किंचा धूमधाम से बियाह होत, ये मनई के एक्के बेटवा रहा, अब ऐसे लइके चला आवा मेहररुआ गवा। ये सब हुए और का कुछ बेटवा? बोला, चला, कौनो बात नहीं ना, हमार पतोहिया हमें मिल गए, का करे के बा दुनिया देश से, हमसे मतलबे नाहीं ना कौनो। हाँ अम्मा, के का कहे, कहे काहे ना दे तू, हमसे का मतलब बा, तू उसे का मतलब बा? कह दिया जेका जौन कहे के होए कहे, कह दिया हमार पतुआ है, हमार बेटवा है, हमार जैसे मन कहे वैसे ले आऊ, तोहार जैसे मन कहे तू ले आऊ अपने का। काहे अम्मा के छाती फाटती है? अच्छा हे अम्मा, परछ लिया, चला घरे लइके जल्दी से, जानती है? हाँ, फालतू खड़ी ना करा दुआरे भैया, देखा त गाँव के मेहरारू लखत ही है कैसे, देखा। हाँ बेटवा, लखत त बाटी, दुल्हन के परछी ले चली घरे, नहीं सब जनी पहले से देख लेइहैं हमरे पतोहू का, नजर वजर लगा दे, तनी सुंदर हमार पतोह। ए अम्मा, भौजी के परछत या गौनैया गौतू ना? हाँ, हम तो गौबे करबे, तू ना गा सकतू, हमें बताओ तिहा गावा। परछ लिया हो बूढ़ा जल्दी जल्दी, परछ लिया हो बूढ़ा जल्दी जल्दी। परछन का चली आई सासू सुहागिन, परछन का चली आई सासू सुहागिन, परछ लिया हो पतुआ जल्दी जल्दी, परछ लिया हो पतुआ जल्दी जल्दी। लिया परछ देहन। अब चला दुलहिन, मजे मजे चला घरे मका। तेरी पायल की तेजी झनकार, भाभी जरा धीरे चलो। तेरे पायल की तेजी झनकार, भाभी जरा धीरे चलो। आगे तुम देखो तेरे ससुर खड़े हैं, आगे तुम देखो तेरे ससुर खड़े हैं, उनकी तो लाज रखो। ए भाभी जरा धीरे चलो, ए उनकी तो लाज रखो, ए भाभी जरा धीरे चलो। ए दुलहिन, हमार घर बहुत छोट बाय बहिनी, माटी के घर आय हमरे। तू बहुत बड़े घरे के बिटिया ही, पक्का घर रहा तोरे, माटी नाय लागत रही। हमरे तो बड़ा चिंता होत है दुलहिन, तू कैसे रहबू बिटिया हमरे घरे? हमरे बेटवा से बियाह कइके का जनी तू गलत तो नाय किहिउ? ए अम्मा, तब का भा छोट बा तोहार घर? तू सबही हमें प्यार से रखबू ना, तो हम यही छोट वाले घरे में पूरी जिंदगी बितावे के ताईं तैयार यही। ए अम्मा, हमें कौनो जरूरी ना रख, हमें महल चाही। हमें बस खाली आप सबके प्यार दुलार के आशीर्वाद के जरूरत है। बस तू सबही हमें आशीर्वाद दिया कि हमार दुई जने के जोड़ी सलामत रहे बस अम्मा, और कुछ ना चाहित हम। तोरे सबही हमें नून रोटी खवबू शौक से, तो हम उहो खाए के तैयार रही तोरे घरे। जानती है अम्मा? ए दुलहिन, हमरे घरे गैस नाई ना, चूल्हा पर खाना बनावे के परे। ए दुलहिन, हमरे घरे हीटर नाई ना, आगी पर पानी गरम करे के परे। आय दुलहिन, कैसे नहाबू सबेरे सबेरे? रहे दू बिटिया, हम खुदे बनाए दियब ठंडी में खाना। जाड़े में तू परेशान न होए बच्चा, जानियो। गर्मी आइ जाए तो तू खुदे बनायू खाना, जानियो दुलहिन। अबहीं ठंडी बा, नहीं तोरे सर्दी लागे, बीमार होइ जाबू, दवाई करावे के परे, जानती है बिटिया। तू चिंता न करा, हम खाना तुहें बनाए खाउबे ठंडी में। हे अम्मा, हमें बीमार होए के तुहें बहुत चिंता बाय। आ हे अम्मा, तू बीमार होइ जाबू सर्दी में, तोरे ठंडी लाग जाए, कमजोर शरीर, तो का करबे हम सबही, कहाँ लइके तूका दौड़ब? हे अम्मा, अब हम आइ गएन, अब कौनो तुहे जरूरत नाहीं ना। हम चूल्हा पे खाना बनाउब, हम ठंडी में काम कइ लेबे, सब कुछ अम्मा कइ लेबे। तुहे सबका कौनो जरूरत नाहीं ना काम करे का, ठंडी में परेशान होए का। हम काहे के ताईं आई यही अम्मा? तू चिंता ना किहु अम्मा, भले हम बड़ मनई के घर के बिटिया होई, लेकिन धीरे धीरे सब सीख लेबे और सब करे लागब। हे अम्मा। हाँ बिटिया, हमरे तो ठंडी लगबे करत दुलहिन, का करी, लेकिन का करी, जौन मनई कहत है मुरवा से ज्यादा बियजिया के माया होइ जात है ना, तो वैसे भई बाय। जैसे पतोहिया ज्यादा नतियवा नतिनिया के माया होइ जात है, वैसे बेटौना ज्यादा पतोहिया के माया होइ गे बाय। लेकिन ये दुलहिन, तू चिंता ना किहु, हम सबही तोरे साथे यही, कौनो चीज के दुख तकलीफ हुए तुहें, तुरंत हमसे बतायु। ये बिटिया, तू जाना हमार बिटिया पतोह ना अहू, तू हमार बिटिया अहू। अबहीं तक का हमरे एक बिटिया रही, अब तो हमरे दुई बिटिया, एक बेटवा होई गे। आए दुलहिन, हम तुहें अपने बिटिया के नैया राखब। देखियो अम्मा, तोरे मनपसंद के तुहें पतोह लाए देहेन, आ सुमन के मनपसंद के इनका घर परिवार मिल गवा। आ सुमन, खुश यहाँ हमरे घरे, हमरे सबके साथे कि नाय? सही सही बतायू। ए जी, जितना खुशी आज हमें ये मिट्टी के घरे में मिलती है, उतना खुशी हमें पक्का के घरे में कबो नाय मिली रही। जानता है, हम बहुत खुश हई। कुछ समय बाद। दुलहिन, ये दुलहिन, का भा बिटिया, आज तोरे बड़ी उल्टी पलटी हुअतिया है। आज हमार पतुआ मुँह ना उठावती है सबेरही से बेचारी। चलो अब डॉक्टर का बुलाए के देखाइ दिया बच्ची, परेशान न हुआ, का करबू। ई तो भगवान इतना सबके ऊपर दुख डारत है। थोर मुअर का करबू दुलहिन? हाँ अम्मा, भौजी के काहे बहुत उल्टी होती है? ठंडी वंडी लाग गया है का? यही से कहत रहे ना अम्मा, भौजी के सबेरे सबेरे नहुआवा ना, हम बिना नहाए खाना बनाए देबे, लेकिन तू मानू ना, भौजी के नहात रही, रोकू ना। हमें लागत है भौजी के ठंडी लागी है। अरे नाही बिटिया, तोरे भौजी के ठंडी ना लागी है, तोहार भौजी मम्मी बने वाली है, हम दादी, तू बुआ। ई का कहती है अम्मा, हम बुआ बन गए न? सही में अम्मा, हमार भौजी मम्मी बने वाली है। अब आज के बाद हम अपनी भौजी से कुछ न करे देबे। अब हमार भौजी सिर्फ हमरे भतीजा के, हमरे भतीजी के ख्याल रखिहैं बस, और कुछ नहीं। बस अब बेड रेस्ट लेइहैं हमार भौजी, खटिया बैठी रहिहैं, अपने भौजी खटिया हम खाना पानी देब। हाँ, हाँ, काहे नहीं? दिहू तो हइये अपने भौजी के खटिया पर खाना पानी। दिए के चाहबे करिया हो तो। मुला अपने भौजी भगवान से मनाओ, तोरे भौजी के तबीयत तो ठीक रहे। देखा के तरी उल्टी पलटी होती है बेचारों के आज। अब का करी? अब आवे बे तोहार भैया तो कौनो दवाई ववाई मंगाई दी, कौनो चीज खट्टा वट्टा मंगाई दी, जवन मन कहे खाए के इनका। का खाबू बिटिया, का मंगाई तोरी ताई भैया से? आय? ये अम्मा, हमार कुछ खाए के नाई मन कहत बा। हमरी ताई जौन आ खूब तीत तीत कह दिया, चाट ले आई हैं उनसे बस। हम उहे चाट खाबे और कुछ खाब ना अम्मा। हमरे उल्टी होती है बहुत, कानी काहे जियरा कहीं ऐसे उलछता है, मुँह से पानी बहुत रलिया रलिया चुअता है। हाँ बिटिया, उ तो हइये है, जे लड़का बहिनी तै पन हुअत, का करबू, ऐसे कोछा में थोड़ो भगवान धरे रहत है, दई दिए थे। बहुत कष्ट उठावे के परत गेर गेर हरक ताई, ए बच्ची। का करबू, थोड़ा मजबूरी समझा, सहा कष्ट, दुख तकलीफ सब कुछ हुए। बड़ाऊ ना, परेशान ना होए, हम सबही तोरे साथे यही, ए बच्ची। ए जी, सुनता है, आज पता नहीं काहे का सुमन बिटिया के बहुत याद आवती है। कहा तो चला चली मिली आवा जाए बिटिया से, बहुत दिन होइगा। सही कहती है सुमन के माई, बहुत दिन से हमहू बड़ी याद आवती है बिटिया के, बहुत दिन से सोचित है चला जा तो मिली आवा जा बिटिया से एक आध दाई। अब आज नहीं, कल सबेर हुए तो वही लागे चला जाए, सर सामान कुछ लई लीन जाए तो चला बिटिया खिया चला घूम आवा जाए। जानती है, पता नहीं काहे बड़ी याद आवती है बिटिया के। हाँ जी, बहुत दिन होइगा सुमन बिटिया का देखे नहीं, बड़ी याद आवती है, चला। अम्मा, हे अम्मा, एतना दिन होइगा हमका आए, का हमार याद ना आई तुम्हें सबका कब्बो? अरे बिटिया, याद ना आवत तो का करे हम आई तोरे घरे मिले तुसे? हाँ बिटिया, और तबीयत पानी ठीक ही है बिटिया तोहार? भले रहत हू बच्ची? हाँ अम्मा, हम बहुत ठीक यही, लेकिन तोका देख के हमें बड़ी रोवाई आवती है अम्मा। अरे समधिन जी, और हाल चाल सब भले बाय? बैठा, नाश्ता पानी कइ लिया। ए बिटिया निशा, जा चाय नाश्ता के व्यवस्था करा त जल्दी से, जा बनावा बच्ची। अरे नाही नाही समधिन, कौनो चीज मंगावा ना, हमरे सबही बिटिया खिया कुछ खा पियब ना, बस ऐसे ठीक बा। बोल बतला ली, हाल चाल ले ली, बस हम चली जाब, ज्यादा देर रुकब ना। हमार बच्ची ठीक बाटी बस। लेकिन समधिन जी, हमार बिटिया तोरे घरे काम धंधा कइ पावत ही? हमार बिटिया कौनो काम नाय करत रही, हमरे घरे बिस्तर नाय छोड़त रही 8 बजे 9 बजे के पहिले। तोरे घरे हमार बच्ची कै बजे उठत ही? अरे बहिनी, जैसे तोहार बिटिया वैसे हमार बिटिया यहू अही। हम अपनी बिटिया की नाईं अपने पतोह को राखित है बहिनी। कवन बात करती है? चाहे हमार बिटिया 8 बजे ले सोवे, चाहे 9 बजे ले सोवे, का मतलब बा? जैसे हम आपन बिटिया पाले ही, वैसे हमार पतोहिया हमार बिटिया आटे। तो फिर हमार 100 सोने के पतोह बाय, जानती है समधिन? हमें तू भले बड़ मनई के घरे के मार पतुआ है, लेकिन हर एक तौर तरीका गरीबे खिया के हमरे पतोह का सब कुछ पता बाय, कैसे गरीबे के घरे रहे के चाही। वैसे हमार पतुआ हमार घर सिरज के चलावत है जब से आई बा। तो ऐसे बहिनी हमें कौनो शिकायत नाइन हमरे पतोह के तरफ से, जानियो। ठंडी परत या उठ बैठ ना पौती दुलहिन हमार, लेकिन खाना दुइनो टियम बनावत ही, बनावे ना देती, जबरदस्ती करत ही बनावे के ताई। बतावा ले समधिन जी, हमार बच्ची शादी के पहिले कबो रसोइया में गोड़ नाय धरे रही, कबो खाना नाय बनाई रही, रोटी सेके के सहूर नाय रहा। मुला तोहरे घरे आए के घर के जिम्मेदारी ये संभाल ली कि हम काउ बताई आए। हम नाय जानत रहन बिटिया कि ई ऐसो आराम जितना नैहरे में तुहे मिलत बाय, यका लइके तू ससुरे में रह पउबू। लेकिन बच्ची तू तो पूरा कमाल कइ दिहु बिटिया। ससुरे में अस टिकियो कि हमार सबका तू भुलाइ गयू, हमार सबके प्यार दुलार सब भूल गयू, चली आयु जब से हमें सबका छोड़ के का। हम सबही सोचत रहन कि तू लौट आउबू हमरे लक्का, लेकिन हम तो सबही झूठ निकरि गएन तोरे आगे बिटिया। अरे अम्मा, बाबूजी, हम तुसे कहत नाय रहेने, प्यार में सब जायज बाय ना, अमीरी गरीबी नाय देखे के चाही। जहाँ इंसान दिल से ज्यादा, जान से ज्यादा प्यार करत बा इंसान का, हुआँ अमीरी गरीबी केहू देखे इतना रह पाए अम्मा। तो हमें हियाँ कौनो चीज के दुख नाय भवा अम्मा, हमें कबो। जानती है, भले दाल भात मिले, लेकिन वह दाले भात में सुख नाय न, त का फायदा दाल भात खाए? नूने रोटी में जहाँ सुख बाय, तो वह न खाए अम्मा। हमें अच्छा लाग, हम ही अपने घरे में सुख शांति से परी यही, का दिक्कत बाय? और जानती है अम्मा, हमार सासू अम्मा जौन बाटी, हमें अपनी बिटिया की नैया मोहाथी। और जानती है अम्मा, हमार ननद आपन बड़ बहिन के तरह हमें मोहाथी। हमें बहुत ज्यादा प्यार मिलत है अम्मा। आ तोरे दामाद जी जौन है, हमें अपने जान से ज्यादा चाहत है। ये अम्मा, तो कौनो चीज के कमी बाय हमें हियाँ? कौनो चीज के कमी नाय ना अम्मा। हम ना जानेन बिटिया, तोरे इतना दिमाग बा, इतनी बुद्धि बा। सच में हम जानत ही बिटिया कि तू बहुत बड़ी होइ गई, बहुत दिमागदारी है ये बिटिया। जा ये बिटिया, जहाँ रहबू तू हरदम सुखी सुखी रहबू, खुश से रहबू अपनी जिंदगी में। हमार आशीर्वाद है तोरे साथे ये बिटिया, हम तुम्हें आशीर्वाद दीता, कबो तुम्हें कौनो चीज के दुख ना हुए। 9 महीने बाद। अब हम दादी बन गएन, हमें बड़ी खुशी बा। हमार पतोह हमें नातिन दे दीस, अब ठंडी में बैठ के नातिन खिलाउब चुपाई मार के, हाँ नहीं तो। ये अम्मा, हमहू बुआ बन गएन, हमहू अपन भतीजी खिलाउब, हाँ। हमें बड़ी खुशी बाय। चला अम्मा ठीक बा, जब तू दादी बन गऊ, इतनी खुशी है, बिट्टी बुआ बन गई, अब बिट्टी के पापा पापा बन गए, हम मम्मी बन गए, सब कुछ तो सबही बन गवा गा ना, सब कुछ मिल गवा। लेकिन हे अम्मा, अब जानती नहीं यहाँ कहाँ ले कमाए अकेले, कमात कमात देखता अकेले कमात बेचारा घर के चलावे की चार पैसा बटुअर है, बिट्टी के बियाह करे के समय आवत है। तो ये अम्मा, कहा तो हम कहूँ देख के, इतना पढ़े लिखे यही, अगर कहूँ अच्छी नौकरी पाए जाबे, फार्म वार्म डाल दिए, तो भले न रहे अम्मा, नौकरी पाए जाब, करे लाग बढ़िया रे, घर के गरीबी दूर होइ जाए। हाँ दुलहिन, तू ठीक कहतिया, हमहू निशा मिल के घर का काम करबे, बिट्टी का खिलाउब। हैं? और तुहू अब भैया ड्यूटी के है आपन, कौनो दिक्कत नाई ना। या दुलहिन, तोहार सोच बहुत बढ़िया बा, तू हियर लिया कहूँ नौकरी आपन, और जा कर अपने ड्यूटी तुहू, कौनो दिक्कत नाई ना, हमें एतराज नाई ना। ठीक है अम्मा, जब तू कहत या खुश या है, तो हम बिहाने से काम पे जाब। हाँ तो बहिनी हरा, भैया हरा, ई वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट करके राय जरूर दिया जाया। आप सबका वीडियो कैसे चाही, कितना अच्छा लागी वीडियो, इहो बतावत जाया कमेंट में। या बहिनी भैया हरो, वीडियो हमार देखा करा, बहुत टेंशन होत है। तोरे सबही हमार वीडियो ना देखत है, हमार सपोर्ट ना करत जात है, सपोर्ट अपोर्ट किहे जा, जैसे पहिले सपोर्ट करत रहे अपनी बड़की जिज्जी के वैसे फिर करा। सबही काहे ना हमार वीडियो ना देखत है, ना मन के हुए उहे बतावा कि हाँ बड़की जिज्जी तहार वीडियो ना मन के बाय, ना अच्छा लागत है, और अच्छा वीडियो दी। काहे सबही हमार वीडियो ना देखत है बहिनी भैया हरो? हमार वीडियो देखा करा सबही। अब मिलब कौनो अगली नई कहानी के साथ कल सुबह 10 बजे। ये बहिनी भैया हरो, ठंडी के मारे, काम के मारा सुबह वीडियो 7 बजे ना हमार जाए पाए। अब हमार वीडियो जाए 10, 10:30 बजे तक। ये बहिनी भैया हरो, तो हम 10 बजे वीडियो डालब और हमार वीडियो सबही देखे के इंतजार करत जाया। अब मिलब कौनो अगली नई कहानी के साथ कल सुबह 10 बजे।